जवन खेतवा में करेला किसानी मितवा। किसानी मितवा हो किसानी मितवा, जवन खेतवा में करेला किसानी मितवा। के तोहर रानी से सुघर मोर रानी मितवा, तोहर रानी से सुघर मोर कानी मितवा, हो किसानी मितवा, हो किसानी मितवा। तोहर रानी से सुघर मोर कानी मितवा। भाई, आज चलत है खेती कुआरी हो थोड़ी के। अरे तोहार भौजी हो, अरे वह चुलबुलवा माई, आज कुछ बनावत बिया कचालू वचालू। हाँ? तो उहे कहेस कि जाए खेतवा थोड़ी धनिया लहसुन के पाती वाती ले आवा, वैसे खेतो बारी देख आवा। घाम भाई बहुत तेज लागत बा, चलत हई धीरे धीरे कौनो खान। ए साइड का बताई भैया, ई सड़वा ई सारे एकदम अति कई देहे हैं। हाँ? जान लिया खेते वेते में अगर कौनो चीज बोए दिया तो सही से होई नाहीं पावत। दिन में सड़वा सारे चल लिया थे, रात में जौन बचत सारे लीलगहवा पूरा पेल के खाई लिया थे। हाँ? और जौन कुछ भाई जनवरन से बचत, तो सारे हमरे गाँव के मनइये से नाहीं बच पावत। हाँ? यह देखा भाई, 1 बीघा गेहूं बोए है, यह पाके लागब लागत है। यही शायद प्रधानी के इलेक्शन में बिजी है भाई, यही से खेते वेते ज्यादा आए नाहीं पाइत। हाँ? यह देखा भैया, हमार सरसइयो पाक गए हो, अब जल्दी कटवाए के पड़े का। चला भैया, आगे आपन और खेता तो सबका दिखाई। चला दिखाई काव काव बोए है हम। ई देखा भैया, ये हरियर की सरसइया हमरे यहाँ। यही नदिया के तीरा वाले खेतवा में का बोए है जाने हो। थोड़ी पिछड़ गए हो तब अभी पाक नाहीं नाहीं। और बगलिया वाली छेदी दादा का है सरसइया। दादा वाली हो सरसइया पाक गवा हो। ई जानत है भैया का है? जे जानत हो भाई जल्दी से कमेंट करके बताओ जा कमेंट में। और तनी भाई बटनिया दबाए के वीडियो का लाइक कर दिया हो। और ई ललकी बटन दबाए के भैया हमार चैनलवा यार सब्सक्राइब कर दिया हो। तनी हमरे ऊपर प्यार दुलार बनावा हो। हाँ, यह जौन वीडियो के नीचे लाल लाल लिखा बा हो, एक दबाए दिया है। जब करिया हो जाए ना तो एक ठे घंटी है तो ऊपर वाली घंटी बजाए दिया। जान लिया भाई, अगर ये ललकी बटन दबाउबा तब हम जाना प्रधानी जीत पाउब हो। हाँ? अब हम बतावत है भैया, ई का है? ई आटे भैया नाली। जौने से राजू खेतवा सींचा जात हो। ट्यूबवेल खोल दिया जात है और यही वहाँ से पानिया खेतवा में बढ़िया से लाग जात है। देखा तहा भैया, इतना बांसे वांसे रूंधे हई, लेकिन तब्बो सारे लीलगहवा और सड़वे सारे घुसरी के कुल चर लिया थे। हाँ? यह देखा भाई, थोड़ी बंधा लगाए दे रहे हैं, कुछ सब्जी उब्जी के ताईं। यह हरिया थोड़ी धनियो बाय, धनियो फुलात बा हो हमारा। और हरिया थोड़ी लहसुनो बैठाए है। चलत है यहीं से धनिया लहसुन के थोड़ी पतिया तोड़ लिया थे चटनिया बनावे के ताईं। यही साइड भाई आलू खोद के रखी है और रोज दोपहरे तोहार भौजी हो, अरे वह चुलबुला माई हो, बहुत नीक और टेस्टी कचालू बनावत, खंगोरी बनावत है। हाँ? का बताई, मजा आ जात खाए के एकदम, जान लिया। तोहरे सब आओ हो भैया, कहियो हमरे घरा। ई देखा भाई हमार होरहा, अब की होरहवा हमार बहुत बढ़िया भवा हो। लेकिन का बताई भैया, ई सारे गाँव वाले रतिया माई के सब उखाड़ ले जाता है। ए समय भाई होरहा के सीजन चलत बा, और रोजे हम 2-4 पेड़ उखाड़ के लेके जाई थी और संझा के बढ़िया आराम से भूज के खावा जात है। अच्छा भैया, ई चनवा का तोहरे ओरिया का बोलत हो? कमेंट में लिख के बताया तो। ओ, ई का लिख रहा हो? हाँ? अरे, आई तब सार लीलगहा है हो, लीलगहा है, तब सार लीलगहा है, चुन्नी लाल के खेतवा में से निकला बा, देखा, देखा। हाँ? हुर, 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 हट, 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 हुर, हुर, हुर। देखा तहा हो, सार कुल चर लेत बा, देखा, देखा, भागत नाहीं ना सार। भागी जा सारे, नाहीं मारा बेसन लाठी। हाँ? तोरी लीलगहा के ऐसी तैसी कई दी अब सारे। भाई लीलगहा हाँकत हाँकत होइगा हमारे गति एकदम, जान लिया। पूरा एकदम पसीने से भाई झुल्ल होइगा, एकदम भीजिन देखत हा। हाँ? यही पिपरे के तरे आके बैठन भाई, तो जाके थोड़ी जी ठंडू है। इतना तेज घाम बा, लेकिन भाई पिपरे तरे बैठ के भाई कुछ बहुत बढ़िया लागत है। बढ़िया बढ़िया भाई बयार चलत बा धीरे धीरे। अपने बुजुर्ग बुढ़निया जौन रहे भाई, बहुत कितना समझदार रहे सब, बतावा। कितना मेर मेर के पेड़ पालो लगाए दे रहे सब भाई, हमरे सबके कामे आवत है। और सारे अब के मनई जौन कुछ बचा हुआ है, वहू सारे काटे लागा हैं सब। अब सुताए लेन भाई, अब चलत है ना, चुलबुलवा क माई अगोरत है हमार रास्ता। क्या कुछ खाई वाई जौन बनाए, कचालू वचालू। और तोहरे सब भैया जात जात भाई वीडियो को लाइक कर दिया और ललकी बटन दबाई चैनल हमार सब्सक्राइब कर दिया हो।